अरे मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। यही के नाते, यही के नाते, दहिजरक पूत के नाते, यही के नाते हम खाना पे साथे बैठित नाई, अकेला खाना खाई लेइत है खटिया बैठ के, डाइनिंग टेबल पे यही नाते नाई बैठ के खाइत है, यह कलुआ के नाते दहिजरक पूत का। मैं आऊं, ये लोटी लाऊं? ना तलवार की मार से, ना गोलियों की बौछार से, कलुआ तो डरता है सिर्फ अपने बाप से। जानी बुढ़िया, चुपाई मारे बैठी रहो, नहीं थरिया में खाना धइलो, थरिया में से खाना खींच ले। अब्बे कलुआ जानत है, राखी लगा के तो जवनिया खींच लेबा, सट्ट दे, नहीं चुपाई मारे बैठा रहो, खाना खाओ। रात भी, नींद भी, कहानी भी, हाय रे जिंदगी, ये जवानी भी। अब बुढ़ाए गयो बुढ़ियो, अब का जौन है बोलत है, चुप मारे खायो और सोयो, कितने काम करे तू जानियो। तोका बड़ा शायरी आवत है खाना पे बैठे बैठे। रुक, एको बात हम बताइत है, सुन। अच्छा, एक बात बताओ कलुआ, तोरे मार्कशीट के काव है? अरे बप्पा, 80% आए बा। पर मार्कशीटिया पर त 40% लिखा बा, तै कहत है 80% आए बा, ई काहे? अरे बप्पा, बाकी के 40% आधार कार्ड के लिंक होए, सीधे अकाउंट में आ जाए, 80% होइ जाए। गिनती पहाड़ा हमका नहीं पढ़ावो जानेउ, सीधा सीधा बताओ का भय। अरे बप्पा, बात ई होइ गए, कलुआ होइ गए फेल, तुहें पढ़ावत है, चूतिया बनावत है। का हो रे झिनकुआ सारे, का है? हैं? का चिल्लात है? सब चूतिया बनाइत है, बप्पा चूतिया है, हमसे चूतिया बन जाए। हम एके आगे खोए कि हम्मे आगे खोए? आया हो सब सिखावे, सिखावल बुद्धि 2.5 घंटा रहत है, ओसे बेसी नाय। जौन कहे तो बतिया साफ है, 40% मिला है, 40% आधार कार्ड लिंक के बाद सीधे अकाउंट में आ जाए, 80% हो जाए, तो 80% बताई दिहन। चल, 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 तोरे माई से कह देब। बिलार हो तो बिलार यस बैठा रहो, जानियो, ज्यादा मेहमान बने के कोशिश ना करो, भगाई देब थरिया पर से। चटनियो चाटे के नाई मिली, जाने जौन बैठी हो। हमार देन है, कल्लू के देन है कि बैठे हो कुर्सी पर, इज्जत से खाना मिलत है, टेबल पे बैठ के खाती हो, डाइनिंग टेबल पर, भगाई देब, कुछ इज्जत रह ना जाए, जाने, चुपाई मारे रहो। तुमका तो सार हम देखित है बाद में। अरे बप्पा, अब्बा देख लो, तोहार बेटवा हुए, दूसरे के ना है, जाने हो, सिर्फ तोहरे जैसे रहा। बाप 10 नंबर तो बेटा 100 नंबर है, जाने हो, आज कहावत ई है। चल जाए रे दहिजरा पुतवा, चल जाए उठ के, खाना वापस चल जाए। एक मटकी है बैठ के गोरी तहे सब्जी नाई बाय थरिया में कि लई आए के दे। बप्पा एगो बात बताई सुनबा, बड़ा नीक बात बाय, ध्यान से सुना। तैं सार सुखवा के साथ रहे रहे तेहू बिगड़ गया बा, सुखवा नियन दोगला होइ गया बाटे। बोल कौन बात है, बोल। बप्पा पता है, मेहरारू जौन होत हैं, तेज आवाज में अपने लइकन के काहे डांटत हैं? काहे बे? हमका तो नाई मालूम है काहे तेज डांटत हैं मेहरारू अपने लइकन के। चला सुना बताई थे काहे डांटत हैं तेज, ताकि अपने पति पे खौफ बनाए रहें, पति दबदबा में रहें, जाने? अम्मा ऐसा चिल्लाती ही, जाने? सही बात है कि नाई बप्पा? मारे ससुर के नाती वेल्डिंग फेंके लगबो, टांग खींचत है हमार घरे रही के। अरे बप्पा, ई तो ट्रेलर है, पिक्चर पूरा बाकी बा, कहो तो सुनाई दे। बाप 100 नंबरी तो बेटा 10 नंबरी नाई है। चुप्पा रहो ससुर के नाती, कहित त बाटी, उठा के पटकमे त बित्ता भर के बाटा, निकल जाए लीद पोटा, जाने हो। आए हैं ससुर के नाती बाप के पढ़ावे, बेटा 100 नंबरी त बाप 10 नंबरी, बाप 100 नंबरी त बेटा 10 नंबरी होए, जाने हो। हमसे केतनो रहबो त निचवे रहबो, गोड़वे तरे, आगे बढ़ नाई पइबो, जाने हो, जबो जिंदगी में। अरे माई, माई, अपने 20 साल के तजुर्बा में हम त ई नाई देखे रहे, लइका का प्लेट खाली होए, बाप एक प्लेट भरा होए। हम खाली कई दिहे बाटे लाल दाल। बाप हमार होए कसाई, हम कब से बैठ के टुकुर टुकुर ताकत है, लेकिन बाप ई नाई सोचत है, एकरे प्लेट में बाय नाई त लाओ कुछ दई दई खाए, तब तक फिर आए त लई लेबो। तैं सार होए दोगला, बापे कसाई बनावत है, त तोका प्लेट में खाना दे, निकाल के अपने प्लेट में से। दोगला के बेटा दोगला में नहीं होता है। सही बोला ना? इसे सार बोला या बैल मुझे मार, अपने मुड़ फोड़ा, एक क्या बात है? यही के नाते कही थे कल्लू से ना अझुराई। कल्लू बहुत खराब इंसान है, शैतानों का शैतान है कल्लू, जाने हो। भैया सब है, वीडियो पसंद आए तो लाइक और सब्सक्राइब कर दिया ताकि अच्छा अच्छा वीडियो देखे मिले।